तनी सु भैया उठ जा, प्रधानो बैठे दा। अरे, कुछ ना बे। कुर्सी पे बैठे ला है ने। हाँ। अरे यार, दादा, तू सब बैठा, यार, बैठा, बैठा, बैठा। आओ तो बैठा। अरे, ए, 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 भाई, ए, ए, प्रधान है ना भाई। अरे, ना, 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 भाई, अरे, जा रे। प्रधान हो, तुमने बैठा भाई। बैठा, बैठा। खूंटा पे। अरे, ए भैया, ए, ए भैया, ए भाई। ओ जी, यहाँ मोमोज वोमोज नहीं मिलता क्या? यहाँ कुछ कसरे है एनाकोंडवा? कसरे? हाँ, बाबू। हाँ? हाँ। तो ये बताओ भाई। का बताई बाबू, बतावा। दो बियाह के करे है, हाँ। एक ठे हमका देख, ते देख ले। हमरे पौरू बुझब करे तो तोरे बुढ़ौती दाम करे है। तो बुढ़ौती ना करे, अच्छा, एक बात तोरे लगे, एक ही बाई ना, हाँ। तो एक ही नैहरे चली गई बात है, हाँ। जोन हम तोका करवा रहे। हाँ। अच्छा, लव मैरिज के लइका है बम्बई से? हम ओका जान छोड़ के नहीं है, जब तक लव मैरिज जाए करे है, कोनो सुख ना मिलत रहन। अच्छा, ना मिलत रहन, देख, हमका ना चाहिए ना, हमार पावत है तो। बुढ़ौती में सब ना बोला, ठीक है ना? हम ऐसे ना करे, हम चले पंचायत गोलियाउबे, ठीक? गोलियाल जौन पंचायत गोलियावा, चाहे गाँव सामाजिक गोलियावा। हम पंचायत गोलियाउबे, चलते प्रधान का बाई और उनका का बाई, ठीक है? का बोला हो जाता है? हाँ, का करी? तू रखा, हमको खिलेबे, हमका खिले रखी, तू रख ला। ओह नो, ये बुड्ढा मुझे पागल कर देगा। चलो, हम यहाँ नहीं रहेंगे, बम्बई चलो मेरे साथ। भाई, कहीं यार, भाई। बाबू, तू यार, हमको पकड़वा देता है एकदम से। अरे, पकड़वा दे का, हम कुछ है, हम बियाह करबे ना, हम एक पटवा देवा हमका। सटियाई हुआ जा, जौन पंचायत गोलिया अरे, हम पंचायत गोलियाउबे करे। केहू डर परी का, मेहरारू वहाँ पर ड्यूटी करे, चल जाओ भाई। अरे, दे करे, का करे राजा, हम जैसे दूसरा पंचायत गोलियाउ अपन। हाँ, बताई, सलोनी क अम्मी कह रही पानी भरे भरे, पानी नाहीं भरिन। का किहा जाए, चली तनी पानी भर के नहाए धोई लिहा जाए। अरे दादा, ए प्रधान, प्रधान हो? का भैया? अरे भैया, का बोलते? अरे आराम से, अरे, आराम से, अरे आराम से। भाई, नाहीं भाई, ये तो ऑपरेशन करवा रहे, अब हमें दिक्कत होत बाटे, समझे? हाँ। हमका, हम तो चाहे पंचायत बटोरा है तो लगे, चला। का भवा, का करे अरे, का भवा, चला देखा, उन देख लिए, सुन लिए, समझा? और हमार बेटवा सा एक ही बा, बाड़ा बौड़ा, दूध बियाह करे बा, हमका खिचाई रख ले, खिचाई हमका दे दे। अब ये का बोलता है अरे प्रधान, अरे बुआई में भाई। भाभी अपने बरे करे, तोहका बरे करे। अरे हर जोड़ के आए भाई, कबोठिन ऑपरेशन करवा है एकर, हाँ, ओकर समझ नहीं आवे, चाहे पानी जाना, ओकर में नहीं डेट बाटे, तू बतावा। क्या बताई यार, अब तोहार लोग के नाटक ने हर बार होत चला, चला, चला। चला, आवत है, चला। अरे, चला ना, आवत, तू अंत डोल जाबा। आवत है, नहीं, नहा धोई ले, आवत है। अब कुछ ना आवत, चल। नहीं, नहीं, चला, चला, चला दादा, हम आवत है, चला। अरे, चला बा प्रधान, तू यार मजाक समझत है। अरे, तो तू चला, पहुँचा घर, हम आवत है, पंचायत बटोरत रहा, हम आवत है। चले? हाँ, दो चार आदमी कहे जा आवत है। अरे दादा, दादा, ये निके, निके झाड़ निकाल सारे। अरे दादा, दादा। अरे, अरे दादा रे। अरे, हाँ, हमका से एक दादा बुला के बैठा देन पंचायत के लिए, न दादा देखात हन, न उनका बेटवा देखात, न पतोह देखात, कहन प्रधान आवत हन, प्रधानो ना देखात हन। हमसे बैठा के चल देहन यार, केहू देखाती ना, कैसे पंचायत होई है? चूतिया बनाने बुढ़वा हमका। भैया। पता ना, हाँ भैया। वाह, दादा आवत हैं। अरे यार। हाँ, आवत हैं। हाँ, तब एके मतलब सही है कि कोई यहाँ पंचायत है। ये भैया। अरे दादा, दादा, पता न चली, देखी घरे केहू देखात है, ना देखात है, एका आज फैसला करवाई ना हो, दादा, दादा। का बताई, चाहे जिंदगी खराब करी बेटवा पतोह हमार। कहो पंचव, राम राम। राम राम, राम राम। कहो, अब प्रधान आयन का? नहीं दादा। अरे दादा, दादा, का बताई ये ना हो ससुर के। अरे प्रधान, आ प्रधान, आओ, आओ, आओ प्रधान। नमस्कार प्रधान। नमस्कार। ए, ए, कहे, तनी सु भैया उठ जा, प्रधानो बैठे दा। अरे, कुछ ना भाई। कुर्सी पे बैठे ला है ने। हाँ। अरे यार, दादा, तू सब बैठा, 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 बैठा। आओ तो बैठा। अरे, ए, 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 भाई, ए, ए, प्रधान यहाँ है, भाई। अरे, दादा, दादा, भाई, उसमें अरे, जा रे। प्रधान हो, तुम नहीं बैठा, भाई। बैठा, बैठा। अरे, ए भैया, ए, ए भैया। ठीक, ठीक, ए दादा। ए भाई यार, तू का चाहता हमार पंचायत खराब हो जाए तो इस चक्कर में? अरे, जवान देर हो बैठा था। अच्छा, वो बैठ बा। हाँ। अरे दादा, दादा, का बताई? ए, हमार गाँव रे पटोहिया गाँव बेटौना सारे रहने। कस रे? ताला बंद है, कहाँ चली गई रे? अरे, पहले इनका पंचायतिया हो दबा। ए भैया, ए, अरे पटोहिया बेटौना में कहाँ कर रे? हम लोग कैसे था, तुम्हारे से ज्यादा भैया। ए प्रधान, प्रधान ऊपर है भाई, ए प्रधान सुन। हाँ। अरे कहाँ गए? हाँ। का बात भाई, बोला, अरे बतावत है, वहाँ पटोहिया। ए, एनाकोंडवा। अरे साहब, मेरा लेकर अपन सारे। लइका? आवत है बाबू। लइका, बाबू ना, कहीं पोरस गए, ते पटो पर मेहरारू लइका गाओ, जस्ट। मेला लेकर जल्दी से, पंचायत बाटे साहब, फैसला हो जाए तोर। जल्दी का, हाँ। अरे, अरे, कहाँ रहे, ना कोनो नोट आई? का बाबू, उधर ले गया घुमावा, आओ इधर खड़ी हो जाए। कहाँ खड़ी? अरे, खड़ी ना हो। कुर्सी लिया। ए, ये सुन, पतोहू पे जो कुर्सी लिया है, ये प्रधान का फोटो पैसा है। बतावा। बता, अच्छा, प्रधान तू बतावा। देखा प्रधान, फैसला यही आए, एन दू मेहरारू करे हैं। एक ठिन का हम पहले से करा रहे, ओकरे बाद एन बम्बई गए, 2 साल हुआँ रहेन, मेहरारू छुट्टी छुट्टा करे, जन ओकर नैहर चली गई बाटे। अब एन लव मैरिज करके लइके आई हैं, उ हमका सही से देखत आवा, इनका मेहरारू बा, हमका अखियों से ना देखत। अखियों? अरे, अरे, रुक जा, बोले तो। दादा, इला गरमान, गरमान, ऐसे ये बतिया गरमाई जाता है। अरे दादा, का चाहता है तू? हम ये चाहत है कि एन दू ठो मेहरारू रखेन भाई। हम एक ऑपरेशन कराए, मतलब छुट्टी चाहे मेहरारू, हाँ। ठीक है, ठीक है, तू बैठा, बैठा, बैठा। कहाँ बैठी भाई? अरे, यहीं अरे, बैठा। जब तोहार नाई ढंग से कुर्सी पा, खूंटा बैठा, हम का करनी, कोई बैठा। हमार ठीक बा, तू बैठा। अरे, बैठा, ना, हम खड़े खड़े, गठुनवा थोड़ा कमजोर है, गठुनवा बैठ जा। हाउ जो बैठा देता पंचो पकड़ के। ना, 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 बैठा ना। अच्छा बतावा, ये हमका चाहत है, एक मेहरारू हमका रखिए, रख ले। देख ले पंचऊ, का बोलत का है? बोलत है? अच्छा, हम गलत बोलत है? बिल्कुल गलत बोलत है। हम हर जोत के आए। बुढ़ाई का तू मेहरारू ओकर रखबे? खेत जोत के आई है। तोका पानी ना मिलत बे? पानी का समझ ले, ये पता ना मंत्र उनका पढ़ा ले टाइम का कुछ कहा। अरे बन्ना बोले मंत्र उनकर। ए भाई, ए भाई, रुका, रुका, हम समझाए देते हैं। हाँ। झगड़ा कुछ जिन करत जा, बोलाए हैं, समझाए देते हैं। हाँ। का हो पंचऊ? हाँ, हाँ। का चाहता है इनका लोग, कैसे झगड़ा टूटे? भाई, ए प्रधान भाई, ए भैया पंच, सब तोरे से खाते बा भाई। अरे भैया, आपका तोरे हाथ जोड़, जोड़ा। अरे दादा, दादा। न्याय होत हार। हाँ, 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 भैया, कह ले। प्रधान, और समझ लीजिए, बताइए इनका थोड़ा। अरे दादा, हाँ, कह ले। बैठा, बैठा, हम लोग समझ के बताओ तो हाथ से। अरे भाई, हम कोटा का ऑपरेशन कराया है, हम सोचे भाई, हाँ, हम लोग की मेहरारू मिल जाए, सुख दे। का यार भैया प्रधान, जवन ई बुढ़वा करत बा, सही करत बा? सही तो नाय करता है, लेकिन का करबे, जमाना के हिसाब से सही करता है। यार, उहे तो हम सोचत है, गाँव कैसे करे तो गाँव के सम्मान खराब हो जाए, बिटियन पतोह कल कैसे हमरो बाबू करी, तोहरो बाबू करी, जैसे और लोगन करी, बिटिया पतोह के आएगा अपने गाँव में शादी विवाह करे। बात सही कहत है। हाँ। बुढ़वा के पास बहुत पैसा बे, तो चल, समझत है? चूस लेवा जाए पैसा। चले, रोज रोज थिमाए के लाई लिया जाए। एक आध 2 लाख मांग ले। हाँ, एक दो बात इधर उधर कह के। हाँ। दादा बुलाउता नहीं। बुलावा जाए? हाँ, बुलावा। चला ठीक बा। दादा हो। दादा। हाँ। हियाँ आवा रच के। अरे दादा, का बताए भाई, जरा। आवा इधर आवा। अरे भाई, का दादा भाई? दादा? हाँ। खड़ा हो। ऐसे फैसला करा कि जौन करत है, बहुत काम गलत करत है। का करत है? हाँ? कि केहू पतोहू के फंसाए के अपने ऊपर रखबा त गलत बात है, गाँव के सम्मान खराब हो जाए ना। अच्छा, कुछ लाइट आई कि तुझसे मामला इधर ढुका लेकर हमारे कह ठीक है। तोहरे कह करब, हाँ। लेकिन का लाख रुपये लागे भाई, तू बुढ़ापा 1 लाख आदमी, 85,000 दे। 85,000 दे, हाँ, अच्छा, ठीक है। 85,000 दे पे, हाँ। और एक महीने टारगेट रखवा दे, फिर अगले महीने फिर हो जाए। ठीक है, रोटी हम अपन ऊंचे वाला खेत जल से गहने रख देते हैं, हाँ। तो संझा तो पैसे दे, ठीक बा, हाँ, जैसे समझे, लेकिन जल्दी करा, हम बेटवा तोहरे समझा लेते हैं। हाँ। समझे? चल, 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 देर जिन करा, देर जिन करा, चल, अब हम तो जाइबे ऊख बोवे। ठीक, ठीक, आवा। हाँ, चल। बैठा। बैठ, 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 बैठा, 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 बैठा। बैठा। अरे, भाई, बैठा। देख, जो कुछ भी कही बाबू, अरे माने जिन कही। ठीक है। पंच, लइका आए, हाँ। मीरा पहुँच जाब ने। ठीक। अरे, बेटवा, हियाँ आवा। हाँ, प्रधान जी, बोला। हाँ। अच्छा, अच्छा। बैठा, बैठा तू। खड़ा है, बोला, खड़ा है। ठीक बा। जैसे फैसला कर, जल्दी कर, हमका जाए। देखा, बाबू के तोहरे हम समझाए दे है। हाँ। हैं? हाँ। बातचीत कैले है उनसे। हाँ। अब जवन है, इनका समझाए ही महीना 15 दिन में समझ गए हैं। हाँ। जवन होए महीना 15 दिन में हम तोहार काम कराए दे। इनका बताए ना हम आप। हाँ, हाँ, समझाए, अबे तोका कुछ ना बोले, अब कुछ ना बोले, अब मेहरारू तोरे और तोका कुछ ना बोले ही। लेकिन तब कितना वो है, बाबू है तोहार, समझत है? पानी दाना पूछे जावा करा। बाबू गए निपोरे से, भाई के बाबू ना जाते। दो पतो कह लेते, पतो हमरे ओरी कह दे। समझा भाई, ये यह बात है, सही कहा बे। हाँ। जवन बात कहा लड़किया सही कहा कि भाई ऐसे रखी त कैसे होए, पतोहू का आँखी मरी, पटई। अरे भाई, हम पटावा ना भाई, गलत करते हैं। पानी मांगे आओ तो ऐसे हथौड़ पकड़ ले। ना, अब समझाए, अब ऐसे ना करे। अब करे ही तो बोलाया, हम इनका भेजवाए दे भाई, चला जाइए अब। समझे? खतरनाक। हाँ। ठीक है। चल, चल, अब लेकिन हाँ, फैसला कर दे, जल्दी करा, हम तो जाएंगे। महीना 15 दिन के टाइम देहे बाटी, समझे? समझाया ना बढ़िया से। हाँ, हाँ, अगर कुछ करे तब कहीं जवन पाए लाठी झाड़ू सब मारे। हाँ, तो कह ले, लेकिन अब उनकर वारिसदार तोका बनवा दिया। अब ये महीना 15 दिन टाइम ले आई। हाँ। इनकर जायदाद जौन बा वारिसदार बनवा दी, फिर ओकरे बाद हाँ, ओकरे बाद तो जैसे मर्जी वैसे करे। हाँ। समझा? अबे मिलाए रहा उनका। बाबू समझा। तब फैसला का कहा था? दादा, हाँ, हाँ, प्रधान, बोला। समझाए है तोहरे बेटवा के, हाँ। आ तोहू समझाए। हाँ। अब ऐसे काम जिन करा करा, समझे? तब एक महीना बाद हम आप क्लियर हाँ, हाँ, तोहार एक महीना बाद तोहार क्लियर कराए दी भाई। हाँ। अगर अब बुड्ढा ये बोलेगा ना, तो हम चले जाएंगे। अरे, नहीं, नहीं, अब ना बोले, अब आपको ना बोले। कोंडा, अपने मेहरारू सामान रखे, ये जब देखा अंग्रेजी छटा रहता है, हमसे अंग्रेजी में तोहरे को भगवान अंग्रेजी बोला है। चला, ठीक बा। हमारे सब जमाना में एक दुई में एक ऐसा अंगुरिया गिनती गिन लेते हैं ना, चल। आज का ऐसा सिस्टम है, ऐसा अंगुरिया वाला मोबाइल, ऐसा सिस्टम। नहीं, अब तो हम कुछ नहीं बोले, अब जा तू अपन काम धाम करा, हम लोग चलते हैं। ठीक है, पंचो, हम जाते हैं भैया। अरे, अरे, खेत में बांटा, बांटा, तुम खा ठीक, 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 चलो। चला भैया। जा, जा, पंचो, ठीक, बराबर। ठीक, चला भैया, चला। चला, चला, साहब। राम। देखे भैया। चल। आओ भाई, चला। चलो। मैं इस बुड्ढे का जंजाल नहीं सुन पाऊंगी। अगर आपको सुनना है तो आप सुनिए, हम जा रहे हैं बम्बई। अरे रुकी रहो, कहाँ जाबे अबे? बुढ़वा है, संभाल दे, प्रधान हमें नहीं सुनना है रोज रोज का किचकिच। फिर भाई दिमाग खराब करबू ना, तो बतावत है कि समझाए देन प्रधान, अरे बोलाए के तो अगले बिल्ली छाटत हो। ठीक है, अब दोबारा नहीं बोलूंगी। हाँ, ना बोली दोबारा, चल। ठीक है। चल आओ।